अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। अरे प्रधान जी, काहे शांत बैठे हैं? तो का कह डारी भैया, बुढ़ापा मा काहे, का बात है? नारंगी भाई, होली के त्योहार आए गवा है। हाँ भाई, वो तो आए निगा है। और अब आदमी परेशान है, अब होली तो मनवहिन क है कौनो मेर। हाँ नारंगी भाई। लेकिन महंगाई मेहन फिर कौनो मेर तो निपटबे करी। प्रधान जी, बताओ हाल चाल। ठीक है, बात तो सही कहे भैया, महंगाई तो बड़ी लंबी है, लेकिन त्योहार तो निपटवहिन का है कौनो मेर। हाँ प्रधान जी, ऐसा है। तो मने प्रधान जी, तो अब की होली मेहन मजा आई नहीं, सुनियो कम पावत। हाँ ना, लेकिन होली तो मजा नहीं, इसमें लागत है हमको। हाँ, और हमार मन कहा भाई। हाँ नारंगी भाई। कि हियाँ आयो प्रधान जी के हियाँ, ना होए तो गोली न खेला जाए। 10 साल में गोली चलावत रहे हो। अच्छा, वहाँ है बात, मने गोली, हाँ। तो प्रधान जी का कौन में ले चला जाए, कहाँ ले चली? प्रधान जी के ऊपर से नीचे तक भाग जाएंगे। ओ तेरी बहन की लक्ष्मी। प्रधान जी। हाँ? अरे कहा मने तब के तो मजा आएगा रहा, सब बधाई छोड़ाए लिहो रहा। हाँ। और अब के हमका लागत है देखियो कम पावत हो। ना, हाँ, देख कुछ कम पाई तो सुनत कम रहे हैं। हाँ। तो ये कनवा का ऐसा रखिए पड़ेगा, देखियो कुछ कम पाई था। अच्छा, अच्छा, तो मने आज से कहो कि होली झूरे न निपटे, कुछ व्यवस्था कर राखो फिर। झूरे न निपटी, तेल के व्यवस्था कर दिया बा। अरे सीधी सीधी ले आयो। सीसी नहीं, तब की फिल्म बना दी ना, आपकी चिलिम बना दिया बा। अरे ठीक है। तो यही मेर होई फिर। और का? तो कुछ व्यवस्था हमहू कइ लेई तोहरे तरफ से। कइ लियो व्यवस्था, अब तुम्हरे सबके भरोसे प्रधान बने बैठन तो तुम व्यवस्था करियो, हम करबा। तो ठीक है, फिर हम चलित है, हाँ, और होली का लिहे है। हाँ। तो जाए हम फिर व्यवस्था करी, और फिर आज संझे का आए जे प्रोग्राम हुआ फिर हियाँ। अरे अब खास तुमहिन तो हो, तो सब तुम्हरे न माथे, जाओ फिर बनाओ थोड़ा हो जाए। हाँ, जाए था फिर, जय राम। हाँ। जय राम, जय राम। अरे सड़कुआ। हाँ प्रधान जी। अरे तनी मोबाइल वोबाइल उठावा। उठा। हमहू कुछ देखी सुनी। अरे उठाई से प्रधान जी, देखा सुखा चाहिए ना, मोबाइल देखे चाहिए। अरे मुखिया। हाँ प्रधान जी। तनी समरवा के लगे फोन मिलावा। प्रधान जी, मिलाई थे। कुछ प्रोग्राम व्रोग्राम होई कि हाँ, नहीं? प्रधान जी, बहुत मिलावा। Hello, hello. Hello. अरे हाँ, समार। हाँ प्रधान जी। अरे कुछ गांव में प्रोग्राम वोग्राम करवाए दा। हाँ प्रधान जी, बोला जाए। हाँ, तो कलिया होली है ना? हाँ। तो तुम्हें गांव में आवे का है। ठीक है प्रधान जी, बताओ जब हाँ, बताओ तब आए। प्रोग्राम अच्छी तरह से हुए का चाहिए। जस प्रधान जी वैसे होए। हाँ, तो ठीक है, कल टाइम से आ जाइए। हम तुरंत आ रहे हैं। हाँ, हाँ, आइए, आइए। ठीक है, ठीक है, आ रहे हैं, पहुँच रहे हैं। अरे मुखिया। हाँ प्रधान जी। सड़कुआ। हाँ अरे प्रधान जी। तैयार हो जाओ, समर सिंह आ रहे हैं। अरे प्रधान जी। हाँ, आ रहे हैं। आज ही तो होली है। ठीक है प्रधान जी, हम पूरी तैयारी कर लेंगे। चलो छत पे निकल चलते हैं, वही होली खेलेंगे। अभी आप घर में तो काम चालू है। हाँ, चलिए। चलो छत पे। चलिए। फागुन में भतार प्यार करता कि ना? लाशा नियन कोरवा में धरता कि ना? फागुन में भतार प्यार करता कि ना? लाशा नियन कोरवा में धरता कि ना? सुना ना। नहीं, चलिए। चलिए। चलिए, आइए, नीचे चलते हैं। हो गई। हाँ जी, प्रधान। चलिए, कुछ चाय पानी का इंतजाम किया जाए। चलिए। हाँ जी, पापड़ वापड़ तैयार है। हाँ, चलिए। चलिए, चलिए। मरद वाला दर्द रोज उठेला कि ना? कबो कबो दिनवा में दुखेला कि ना? सुना ना, बोला। इंजन करे धक्का धक, धुआं फेंके फक्का फक, दुनो प्यारा रोजा गाड़ी का उड़ावा तारे हो। कबो चित कबो पाट, सैया लेके करा बाट, पलंग होलिया में रात भर हिलावा तारे हो। अरे हिलावा मत, कोई के पटवारी में फेंका। होली खेलते हैं। कैसे रही होली प्रधान जी? बस आपके आने से होली में तो रंगारंग पड़ गया। बस बहुत अच्छा प्रधान जी, बहुत अच्छा। चलिए बाहर चलते हैं। पापड़ वापड़ खा लीजिए प्रधान जी। चलो गोठिया।